का बताई दुलहिन, बहुत परेशानी में बाटी हम। का बा अम्मा, कौन परेशानी? तोहार तीन तीन ठे पतोह, तोहे कौन परेशानी? ए, तीन तीन ठे पतोह वहिन, यही से तो परेशानी बाटे। अच्छा। और का, तीन तीन ठे पतोह वहिन, तबो हमें काम करे के परत है। तोहिन खाना पीना नाहीं देतिन का टाइम पे? ए, खाना पीना तो मिलबे करत है, लेकिन हमसे काम करावत हिन ना ओधन। अच्छा, हमरो एक ही सास बाटे, का मजाल है कि हम एक ही गिलास नियस में धरवाई दे हमसे? तो तबे तो हम तोहसे आपन विपत बतावत ही, का करी, कुछ समझे ही में नाहीं आवत बा। हमरे पास एक ही आइडिया बा, अगर बुरा न माना तो एक ही बात कही। कहा, कवन आइडिया बा? आपन हाथ गोड़ तोड़वाए के बैठ जा एक जगह, मनई होइ जा, तब देखा कैसे तोहार पतोहियन तोहार सेवा करी, तोहे कौनो कामो न करे के पड़े। ई कवन उपाय बा बहिनी? ई हमार सेवा पानी करे के है कि हमका एक जगह के मनई करे के बाटे? अब काम करे के बहाने से हम चली आपन हाथ गोड़ तोड़वाई ले। अरे तोहे असली में के कहत है? नकली के हाथ गोड़ तोड़वाए के कहत है। नकली के? हाँ, हमहू अपने अम्मा के ऐसे बताए रहे, उनके हाथ में पट्टी उट्टी बनवाए दे रहे, आपन घर में आराम से परी रही। हमार भौजाइन फिर खूब सेवा करत रहिन उनकर। अच्छा, नकली पट्टी? अगर मान लो पता चली गई उधन तब? ए, कैसे पता चले? तू जानत हो, हम जानत ही, हमरे से अलावा थोड़े न केहू जानत बा। जिन तू बताओ, जिन हम बताओ, कैसे पता चले? हाँ, सही कहत हू दुलहिन। चला ठीक बाटे। लावा तब तोहार पट्टी बांध दे हम। हाँ, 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 बांध द, बांध द। अरे वाह, ई तो एकदम असली हाथ लागत बाटे। ऐसे लागत सही हमार हाथ टूट गया बा। हमरे हाथ पे प्लास्टर लगा बा। और का, इहे एक ही उपाय बाटे। हे झिनकुक माई, केहू के बताए जिन जाने, नाही तो हमार दुलहिनियन जनी न तो बहुत झगड़ा करिहीं। तू जिन बताओ कि हम ई आइडिया तोहे बताए है, नाही तो सभी हमसे झगड़ा करिहीं। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, हम न बताउब, तुहू जिन बताओ, हमहू जिन बताउब। ठीक है, ठीक है, चला। बतावा बहिनी, हमार बूढ़ा गए रहिन आलू खरीदे, अबे तक उनकर अलुए नाई खरीदान। जाए दा, बेर होए तो हम का काम करब, ये भाटा के चोखा बनाई देब बस। आलू लियावे चाहे जिन लियावे, चलत ही भाटा के हम चोखा बनाई देब। कब से जोहत है इनकर अलुए नाई लियान अबे। ए जीजी, अबे तक खाना नाई बना? ए, कहाँ से बने खनवा? गइन बूढ़ा आलू ले, अबे तक उनकर अलुए नाई खरीदान। का जनी कौन बाजार करत हिन मार। तो जीजी कब्बे गए हैं, अबे तक नाई आइन, बहुत देर होइ गई। ए ललका, मोटकी जीजी। अरे, ई दखिनहिया भतार काटी के थविदा बुलावत है। हाँ जीजी, आज के थविदा आए हैं, इनकर कौन काम आइ गया? चल, चल, देखी तो। का बे दखिनहिया, केस तई चिल्लात है मार? ए, यह देखा अपनी अम्मा के, का हाल भा बा इनकर। अरे हमरी मैया, ई का होई गे बा? अरे अम्मा, कैसे तोहार हथवा टूट गए हो? बाजार जात रहिन, देखे वहीं छटक के गिरी परी रहिन, हाथ आपन पकड़ के। हाय माई बप्पा चिल्लात रहिन, तब हमहिन गए हैं, इनका दवाई दिवाए है, पट्टी सुई कराए है। अरे मोरी अम्मा, ई कैसे होई गवा हो? ज्यादा तो नाई लाग तोहे, ज्यादा चोट तो नाई लाग? अरे अम्मा, ई का होई गया? ई का होई गया तोहे? अब का होए? अरे दुलहिन, ज्यादा घबराए वाली बात नाई बा, ऐसन कुछ नाई भा बाटे। रच के हाथ फ्रैक्चर भा बा बस, और कुछ नाई, ठीक होइ जाए। हाँ, डॉक्टर 6-7 महीना के रेस्ट कहे बाटे कि जहिया एको काम धाम ना करे, 6-7 महीना तक एकदम आराम रहे इनका। जितना ही आराम मिले, उतना ही जल्दी ठीक होई। हाँ, हाँ, इनका आराम दई जाए, काहे ना दई जाए। देख लिहू, हमसे काम करावे के नतीजा, यही बिना ई कुल भवा आज, नाही तो ऐसे ना होत। अरे अम्मा, तोहरे भलाई खातिर हम सब तोहसे काम करावत रहे, ताकि तू हिलत डुलत रहबू, तोहार हाथ गोड़ मजबूत रहे। और एक जगह बैठे बैठे तू एक जगह के मनई हो जातू, तोहार हाथ गोड़ बंग हो जात। यही के मारे हमसे तोहसे काम करावत रहे, नाई जानत रहे ऐसन कुछ हो जाए। हाँ अम्मा, हमार से ऐसन कौनो इरादा नाई रहा। चला अब ठीक है, जौन भवा तौन भवा, अब इनका सेवा सत्कार करत जा। अब बाटी नहीं, तोहे से अपने देखभाल करत जा। अरे दुल्हनिया, बताओ, बताओ, हमें खाए पिए बिदा। हाँ, हाँ, खाए पिए बिदा डॉक्टर कहेन है कि इनका नीक नीक चीज कुल आइटम बनाए बनाए खियावा, जौन जौन इनका पसंद होए, तौन तौन खियावा। दाल, भात, भाजी, रोटी, पूड़ी, कचौड़ी, साग, सब्जी, दाल, दलिहन, जौन आटे तौन खियावा। और पनीर, पनीरो तो कहेन है। का पनीर? अरे हाँ, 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 पनीर, चाट, समोसा, फुल्की, छोला, जलेबी सब कहेन है, सब कहे हैं डॉक्टर इनका 6 महीना तक कुल चीज खियावा। अच्छा, वो सब तो हमसे खियबे करब, लेकिन अम्मा जल्दी से ठीक हो जाही ना? ठीक तो हो जाही? हाँ, हाँ, घबराए वाली जरूरत नाई बाटे, थोड़ा सा चोट आई बाटे, ठीक हो जाही, सेवा सत्कार करत जा। हे अम्मा, हला ला, खाना खाए ला, जौन जौन डॉक्टर कहे हैं कुल आइटम बाही। धई दा वहीं, आवत ही खाई लेब। ठीक है, यहीं धई देत ही, खाई लहू।